हेलो दोस्तों, क्या हाल चाल है? नमस्कार, प्रणाम। तो भैया, हम लोग का वीडियो शूट होइ गया है, वीडियो में बहुत मजा आवा है। वीडियो देखेउ आप लोग, एकदम मजा आइ जाए, हंसत हंसत गिर परबो। विनय भाई का हम मोटरसाइकिल बेईमानी कइके खरीद लिया ना, ये बेवकूफ बनाए देन इनका। तो वीडियो में इतना मजा आवा, इतना मजा आवा कि पूछो मत, और जौन पूछे क होए विनय भाई से पूछो। ओ भैया, 2015 और 2017, ये आगे है कि पीछे भैया, कुछ समझ में ना आवा। हाँ, तो वीडियो में देखा जाए तो मजा आई एकदम धर्रा के बहुत मजा आई, एकदम धर्रा के काट रही हूँ फो। तो ले भाई ले, हम फो, धर्रा के काट रहा। तो भैया, वीडियो में इतना मजा आवा कि का बताए, गर्मी लाग गया। देख लो, बनियान पहिरन वीडियो बनाई थे, तो आप लोग देख सकते हो चारों तरफ का नज़ारा कितना अच्छा है, कितना मस्त है, कितना गजब का है। अब दो वीडियो बना है और दोनों वीडियो, एक वीडियो आज है, एक वीडियो काल है, राजू राज फिल्म हाउस पर, तो आप लोग जाए के जरूर देखो। कॉमेडी वीडियो है, अवधी भाषा में हम लोग बनाई थे, क्योंकि हमें सबका अवधी भाषा का बहुत आगे बढ़ावे के है और अवधी भाषा का बहुत आगे तक लेके जाए के है। बहुत से लोग बनावत हैं, हमहू बनाई थे, सब लोग बनावत हैं, सब लोग मेहनत करत हैं। जैसे भोजपुरी भाषा आज आगे है, वैसे अपने सबका अवधी भाषा आगे हो जाए। तो भाई लोग, सपोर्ट करा जाए वीडियो का। हाँ। और वीडियो कैसा लगा है, कमेंट में बतावा जाए। और पीछे जो खड़ा कैमरामैन है, ये गोलू के भाई, का नाम हो? राहुल। राहुल नाम है इनके, बहुत बढ़िया कैमरामैन है भैया, बहुत बढ़िया कैमरा चलावत है, कोनो दिक्कत ना है। तो विनय भाई, कोनो गाना हो जाए एक ठो। गाना? हाँ। जब आइल त गौवा में तू याद आवेलू, जान जाके ससुरपुर भी तू याद आवेलू, जान चल गइलू ससुरा फिर भी याद आवेलू। वाह वाह, मजा आइगा, मजा आइगा, बहुत अच्छा है। तो पीछे के लोकेशन आप लोग देख सकत हो, कितना गजब का है भैया। धूप भी है, छाँव भी है और हवा भी चल रहा है, बहुत गजब के लग रहा है, मतलब लागत है। आजकल भैया ट्रेंडिंग में चलत है एक ही गाना। हाँ। कौन गाना? बताओ तो। अरे, देवरा ढोढ़ी चटना बा, ऐसे कुछ गाना है भैया। हाँ, देवरा ढोढ़ी चटना बा। लेकिन एक बात है विनय भाई, भोजपुरी वाले बहुत खराब खराब गानों निकाल देते हैं यार। अब बताओ, ढोढ़िया में का ऐसन मलाई लागल बा हो? हाँ, कि चाटत बाटे सब यार, पता नहीं का चाट लेते हैं यार, समझिए में ना आते। चलो भैया, ज्यादा देर चाटे वाटे वाला बात खत्म करो, हम चलित है अब घरे। और वीडियो का पूरा देखियो, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। और चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, बेल आइकन का बटन दबाई दियो, ठीक है? फिर मिलब नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, वंदे मातरम।